लचकत आवे दुल्हे लइके दुलहिनिया, लचकत आवे दुल्हे लइके दुलहिनिया। अरे बहिनी, पूरे गउँवा में तो चुरत रहा कि कलुआ फुलगेना के लइके भाग गए। अन्हराइ गई हो सुकलाइन का? तोरे अँखिया मोतियाबिंद होइ गवा है? तोरे सामने तो कलुआ खड़ा है फुलगेना के लइके, कहाँ भाग के चला गवा बताओ? ई बताओ सुकलाइन कि कलुआ फुलगेना एक दूसरे के पसंद करत रहे और अपने मनपसंद के बियाह कर लिहन, तो का भागब कहा जात है? हाँ, नहीं तो अगर भाग के गए होत तो कलुआ अपने सबके सामने खड़ा होत, कहूँ दूर देश लेके गए होत? अब एक काम करो तू सब है कि खुशी के मौका पे हम बवाल ना करत जाओ। ई गाँव गढ़ी हुए, गाँव गढ़ी में यहाँ 10 मनई तो 10 मेर बात होत है, केहू बात पकड़ के ना बैठो, जौन आगे काम हो ओका बढ़ाओ। देखो भाई देखो, ई नीक नाई है, पहले हम ना परछबै, अम्मा बड़ी बड़कवा है, वही शुरू करे परछे कहिया। अरे मोटका दुलहिन, तू घर के बड़ी बड़कवा पतुआ हो, सबसे पहले तुहिन आयु रहा, तुहिन परछी गयू रहा, सब नीक सुख घर मा बीता है, तो तुहिन से शुरुआत हुए, पहले तुहिन परछो। हे अम्मा नाई, हमार मन है कि पहले झिनकिया परछे, काहे से ओकर लड़का हुए। अरे नाई बड़की जीजी, तू घर के बड़ी बड़कवा है, तुहिन परछो, और कलुआ हमसे ज्यादा तोहरे लगे रहत है, तुहू तो ओकर बड़की अम्मा हुओ। हमें ठीक नाई लागत है कि हमहीं शुरू करी पहले। अरे हे बच्चा, तू हमरे घर के बड़ी बड़कवा पतुआ हुओ, तोहरे गोड़ी से हमरे इतना धन दौलत भवा है, इतना हमार परिवार बाढ़े है, तो तुसे ज्यादा शुभ के हुए? परछो बच्चा, परछो। अरे बड़की अम्मा, हाली हाली परछो, हमार खड़े खड़े गोड़ पिराए लाग, और हमरे फुलगेनवा के गोड़वा पिराए लाग हुए। अरे ठीक है रे कलुआ, तुहन का चिंता ना है फुलगेनवा के, हमहू का ओके चिंता है, परछित है और का। अरे केउ गाओ बहिनी। धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजे ना पयलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजे ना पयलिया। पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। हाँ, पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। आइ गयो ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। हाँ, आइ गयो ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। अरे अम्मा, अब तू गाओ, तहार तो नतुआ आई ही, तुहें और ज्यादा खुश होए के चाही, सबसे ज्यादा तोहरे सेवा करे फुलगेनवा। उ तो हइये बहिनी, हमार नतुआ तो होबे करे फुलगेनवा। परछ लियो हो कल्लू फुलगेना की जोड़ी, परछ लियो हो कल्लू फुलगेना की जोड़ी। बहुत बढ़िया अम्मा, बहुत बढ़िया गायू। परछ लियो हो कल्लू फुलगेना की जोड़ी। अरे परछने निकरी है मोटका जिज्जी हमारी, परछने निकरी है मोटका जिज्जी हमारी। घुमाई लियो हो सुपवा धीरे धीरे, परछ लियो हो कल्लू फुलगेना की जोड़ी। अम्मा तो ठहकाए दीन एकदम से, बहुत बढ़िया गायू अम्मा, बहुत बढ़िया। अरे बहिनी, तो यस तस अम्मा जानत हूँ, तुहा का लागत है कि हम गावक नाई जानित? और आज के दिन हमसे ज्यादा तो खुश केहू होबे न करे, हमार नतुआ आई ही। चाहे जितना खुश हुए, लेकिन कलुआ भागिन के बियाहवा के हिस्सा है। अगर भाग के ना करत तो बारात वारात ना जात, मर्दे वर्दे केहू गपे ना किहिन। बस यही सब है, कहते बियाह कर ली अपने मर्जी से, बस ओका मान लिए कि होई गवा, ना पंडित, ना नाऊ, ना केहू, ना केहू, बस चाहे जस हो जाए बियाह ऐसे। ये भतार कटेन हमें बहुत परेशान के हैं, यहीं से निकली खाली बस, जाए के अब जोर तक फुलगेना के माई से चुगली करब, चाहे जहाँ हुई हैं। अरे चटकीला बहिनी, का फुसुर फुसुर करत ही? तुहू एक ठो गाओ कि तू नाई खुश है, कलुआ के हमरे बियाह होई गए। अरे बड़की जिज्जी, हम काहे ना खुश होबे, कलुआ के बियाह होई गए, हमहू बहुत खुश हैं बड़की जिज्जी। अरे अम्मा, हाली हाल सब करो, बहुत गर्मी है, बड़ी गर्मी लागत है अम्मा। अरे तू समझे ना आवत है कि फुलगेना खातिर कौन गाना गाई, साथे साथे काम करत हन, गोबर ओबर लेके जात रहन बहावे, काव कही, समझे ना आवत कुछ। अरे चटकीला बहिनी, अब भुलाए जाओ फुलगेनवा कहिया, जो तोरे साथे काम धंधा करे जात रही, अभी हमार नतुआ होई गई, ई सोच के गाओ। ए फैशनदार दुल्हन उतरी जब कार से, दुनिया जल जाए इसके फैशन को देख के। हाँ भतार काटो, चाहे केहू जरा हुए चाहे नहीं, लेकिन तू तो जरूर देख के जर गए हुए। अतरा हम सजाए बजाए देना फुलगेनवा कहिया कि चिन्हन मा नाई आवत कि वह फुलगेनवा हुए। ए फैशनदार दुल्हन उतरी जब कार से, दुनिया जल जाए इसके फैशन को देख के। एक तरफ से सासू आवे, एक तरफ से अम्मा। हाँ, एक तरफ से सासू आवे, एक तरफ से अम्मा। सासू जल जावे उनकी अम्मा को देख के। ये तो सही कही, हमरे अम्मा तो फुलगेना का अम्मा कहिया देखे जाती, अब तो आओ देख के जरी हैं। हम जानित है, ई चटकलिया भतार काटी हमइन कहे सुनावत ही, वैसे हमारे से नाहीं पटत रहा, अब तो एका मौका मिल गए। देखो बड़की जिज्जी, तोहरे कहे से हम यहाँ चली आन है, बड़ी बड़कवा रहू तो मान गए, बड़े जने कहे लागे तो हम कहें चलो कौनो बात नाहीं है, हमसे इतना बड़ा है कहते तो मान जाइत है, तो हम वहाँ शामिल हो चली आन है। लेकिन एक बात बता दी थे बड़की जिज्जी कि एका फुलगेना हम अपने घरे लेके न जाबे, चाहे जौन हो जाए, और कल्लुओ कहिया न ले जाब, चाहे जहाँ जाए दोनों जने। भतार काटो नहीं के, हियाँ फुसुर फुसुर ना करो, खड़ी होई के तमाशा ना करो, जानो कि नहीं? जौन करे कुछ घरे चल के किहो, चटकिलिया तो वैसे कान लगाए हुए कि काव सब बतुआत ही। सही कहत हिन बड़की जिज्जी, चटकीला भतार काटो, अब पूरे गाँव भर में फैलाए देहे। और जब बियाहवा कइन लाए है, तो अपन पतुआ होई गए ना, राखे के अपने घरे, जानो कि नहीं? ऐसे न चाहे जहाँ बहाए दियो। भतार काटो नहीं कर, लड़का कैसे चाहे जहाँ छोड़ देवे कि जाए, बहाए बिजरे। अरे घर के लड़के हुए तो तू ना लेके जाबो तो हम अपने घरे लेके जाबे, ऐसे छोड़ थोड़े ना देबे। अउ नहीं तो का, देखो बड़े जने कितना गलती करत है, वो तो रोज दूसरे दिन दूसर बियाह करत है, लेकिन बड़की जिज्जी कहूँ ना मार के बहाए दीन। अरे भतार काटो चमेलियो, मोर तो वैसे खसका है और तू और खसकावत हो बड़े जन के अपने नाव लेके। चलो तहार घरे बताइत है, जिनका तो बाद में निपटब, पहले तू ही से निपट लेबे भतार काटो नहीं के।